होत बाय? लागत बाय ना दखिनहा के कुछ ठना बाय का? अरे भगवान, हमका तो नाई पता चला कि दखिनहा के कुछ ठना बाय। लागत भाई ऐश्वर्या हमरे खिया नाई लिए है, खानदान छोड़ दिया बाय हमरे खिया का। कैसे के पता करी कि दखिनहा के का ठना बाय? ई अगर आज हमार आइस ना लिए होई ना, त आज के बाद से यानी खानदान, नाते, रिश्तेदारी, बोल चाल सगरो छूट जाई, छूट छुटौवल होई जाई हमारी निकल। कैसे का पता करी कि का ठना बाय? अही मोर मैया जिज्जी, ई का करत हई हो? एन्हरिया ओन्हरिया का का मेड़रात हई तू? कुछ ना रे ललकी, थोड़ा काम रहा, त हम है सोचत हन ललकी आ जात त थोड़ा हमार काम बनी जात। का भई जिज्जी? अरे कुछ ना हो, दखिनहा का कुछ ठना बाय का? लियो मोर जिज्जी, गाँव भर जरका फुहर कहीं लत्ता गंधान, तोका नाही पता बाय का? नाही ना बहिनी, हमका नाय कानो कान खबर नाही बाय। लिया मोर जिज्जी, होली के नेवता लिहे रही सबका, बुलाए रही खाई कइहाँ, तवन हरे हम ही लोग जात रहन खाए। अच्छा अच्छा, त टोलवा भरे के लिए हईन? अब ये और का जिज्जी, टोलवा भरे के लिए रही नेवतावा, और हम कहिबो करें कि जिज्जी के नाई है, त जिज्जी नाई बोली कुछ, हम जानी कहें कि कुछ छूट छुटावल होई गया होई दोनों जन में। वाह बहिनी, अरे जब मनई का छोड़े रहत ना, त ऐसे ही नहीं छोड़त बाय, और कुछ नहीं भवा बाय हमरे सबके मइहाँ। हाँ, नहीं तो अरे बस यह कहो लड़कवन खातिर वह बोलौनिया भवा रहा, तवन भवा रहा, नहीं तो कौनो झगड़ा लड़ाई नहीं भवा रहा। अरे नाई लियो, नाई लियो, ना लियो। ये मोर जिज्जी, ई तो नाई नीक लागत बाय। अरे तू सगरो घर खवायु बहिनी, हैं? आधा ज्यादा खाए भी मनई, आधा ज्यादा बचे है, ओका कहा तो सबका खवाइबो। खाली तुम्हारे घर फालतू रहा, और जब ले खाए के रहा ना, तब ले आओ दिन चढ़े चढ़े खात रही, चढ़े चढ़े गुर्रात रही। अरे बड़की भौजी, कहाँ रही तू है इतना हियरन हम? कहूँ ना बहिनी, एने अपने दुआरवा मुहरवा रहन, और कहाँ जावे, और हमारे कैसे लड़पट दिखाता है। का भे भौजी, हम नाई समझन कुछ। कुछ ना बहिनी, अरे बुढ़ा वाला हाल है कि कहब तो गाँव गंधा है, ना कहा तो पेट में ना पचे। इधर सुनो जिज्जी, हमार बात तो सुनो तनी भर। अरे जब तहन नेवता ना लिहिन, तो ना लिहिन, आज के बाद से तहु ना लिहो नेवता, और का। जैसे जे करे वैसे ओकरे साथे करो। हे ना, तो तुम पता नहीं का दुखी हुआ था है। अरे हमरे भौजी के, बड़की भौजी के छोड़ दिन तब नाही, उनका केहू से नहीं निभाई। अरे जब ले कूद कूद खाए के रहता तब ले खाती कूद कूद के। और जब छोड़े रहता तब ऐसे छोड़ता है। अब हमरे बड़की भौजी के ना लीन, हमरे सबके यहाँ लीन नेवतवा, केहू जने के ना टोट मुरा कि केहू ज्ञान हुए। तब ऐसे बहिनी जान लियो, ऐसे ही ना लड़का हमार बिटिया हमार दुआरे से कूद कूद झाँक झाँक रह गया। एक दफा ये भतरा काटो नाई कहे हईन कि आओ भैया खाए लियो तुम सबे। अरे खवाए देते तो कुछ बिलाए ना जाती हो कि बिलाए जाती हो, नाई खवाए, नाई खवाए और का। अब यह कह दिया ये, तब कुल लंका जली जाए। अब नाई रहा या कि अन्न गई मारत रहिन खाई गई, तो हमारे खेत से दाल जाए, गेहूं जाए, तेल जाए, नून जाए, कुल कुल चीज जाता। चोरी लोग का मर्द अपने दियत रहिन खाई गई, आमीन है। ते ही आज हमें पूछी नहीं है कि पूछी नहीं है। अरे तब तू जानती नहीं है, जान पड़ता है। का बहिनी नाई जानित है? अरे हम सब जानित है, दीदी दादा के बियाह जानित है। बस इतने कहो कि तनी बार मर्द हमार कमीना बाय ना, यही से हम कुछ कही नाई पाइत है, और कुछ नाही। सबके मर्दानी है, जहाँ कही तहाँ मोटत तो वहाँ एक ठो रहा जानी। अरे तो जैसे तुम्हें छोड़े हैं ना, वैसे तुम छोड़ दियो। काल के दौ तोहरे लड़का बियाह ठने वाला है, तो तुम ना छोड़ी पाइबो। एक दाई नाई बनी, हजार दाई छोड़ब हो, हजार दाई छोड़ब। अरे इनसे हमारी आत्मा दुखी होए के वजह का कहा जात है दुखी, नाई तो है, नाई तो। ऐसे ही ना हमारा बिटिया ना बड़की बियाह रहा बहिनी, तुसे बताई तो भाई खानदान नाई रहा, झगड़ा भवा रहा। ऐसे छत पर पैसे पतरी पतरी खाना, पतरी पतरी दाल, पतरी पतरी चाउर, कुलियों कुलियों चीज पठाई दिया तरहन खाए कइहाँ। ना तो गंधा है कि नहीं जाती हम, जे हुए ते कहे, अरे पतरी पतरी पहुँचावा का बा, पतरी पतरी पहुँचावा का, इन्हने लाने तो गंधा ने नाम भतरा काटल के रे। हाँ जीजी, यह चक्कर बहुत ही बतिया फैली रही, जे हुए ते मुँहे मुँह करत, हम तो यह बोल दिया रहन, अरे जब मन मिले तो मिल, ना तो सबसे भरा अकेला, अरे जब मना मिलत है तो दियत ही, नहीं मिलते तो नहीं दियत ही, और का। हाँ बहिनी, इन्हन जाती हम गंधाने अन्ना। हाँ बहिनी, नहीं खत्ती वादे गरियाई गन्ना तो सुधिया बाय, मारी गन्ना दरखने दरखना। तब भौजी कुल कुल करम होइगा रहा तहार यही खत्ती, मारे गयू रहा। हे या जीजी, लेकिन यह मेर करई ना चाही। अरे हम इन्हें बहुत समझायन, बहिनी ना करो यह मेर, तोहे खातिर जीजी जीव दिहा ही ना जानी कतना। कइ लिए बहिनी, कइ लिए, हमें कौनो फरक नाही ना, कौनो फरक नाही परत बाय हमका। लेकिन तैं एक बात कान खोल के सुन लिए ना, आ जिंदगी में ये मोटका खाते ये जहर ना पइहें कि जहर पाइ जाए। हाँ, अरे इनके हम बहुत किहन के का अपने पूत बिटिया करी जतना हम इनके किहे हैं ना। ए ना त इन्हें हम देवरानी जेठानी नाहीं मानत रहन, अपन बहिन मानत रहन, लेकिन तैया हमरे मुँह में जवन खपरी लगाइन बाय ना कि जवनिया के हद हिसाब नाही। अरे तब तो हइये बा जीजी, दुखा त लगतै बाय, चार मनई न्योत के खवावो, अब दुई मनई का ना न्योतो त कैसे लागे? बस बहिनी बस, यह लास्ट, यह अंतिम, यह शुरुआत, यह पहिले जवन रहा तवन रहा। अब यह हमार इनकर वास्ता खतम होइ जाए यहीं से नी। सही कहते भौजी, ऐसे इन्हें सबक मिले के चाही। बहुत ही हम्मे देख देख जरिन। ऐसे ही ना हमार लौकी कोहड़ा निकार निकार चोराइ चोराइ खा लिए। तब काहे होले तोरे लौकी में किड़वा लागे का जीजी तूर फेंक दियन। अरे जीजी पागल बउरही नाय रहीन कि भुआसार नाय रहीन कि नाय जानत रहीन। ऐसे अखिया देख के ऐसे रह देत रहन। अरे अब लगाइ दिए हाथ, वही आदतिया पड़ी रही। अभी हाथ लगाइ दिए है बहिनी, त हम भर बुरा केहू आई नया का जान लिए। हे नाय तो, अरे जीजी तोहरे यस रहिउ जे, तोहरे यस रहिउ, तवन जे उनके साथ निभाई गवा नाय तो ऐसे निभाई नाय चारों रजवा जात है। तब यह जानो। वही रे मोरी मैया लागत बे मारो मारो छवई का का। अरे देखा भैया का भगवान को मैं चाहत है बहिनी देखे बप्पे।